अरे चुलबुला क माई, ए चुलबुला क माई। का हो? के हुआ गोहरावत ह? अरे मोटका, हम हई, तहार भतार। ए घरा मा से निकरबी कि वहीं घुसरी रहबी? अरे चुलबुला क पापा, तू हुआ, हम तो कही केउ दूसर हुआ ही। ई का लेके आया, कोहड़ा कहाँ पाई गया? अरे मिल गया रे वैसे चुलबुला क माई, फ्री मिल गया जान ले। फ्री मिल गया? कहाँ से तुम्हें फ्री मिल गया? अब बाजार में इतना महंगा कोहड़ा बिकात बा, अब के तुमका फ्री में दे दीस? अरे मोटका, हमार पहुँच बहुत दूर दूर तक बा। हाँ, पूरे गाँव में हमार व्यवहार बा। एक जने हमार मित्र हुए, वनही कोहड़ा बोए हैं, वनही हमका दे दीन दुई ठोर, कहिन ले जा बनवारी, तू बनावा खा। केहू देहे बा कि चोराए ओराए के लेके आवत हा? अरे नाही रे चुलबुला क माई, हम चोराए के नाही लावत हई। तहूँ जस बात करत है, हम कोहड़ा चोरावे जाब कहूँ? तनौ नाही गया गुजरा हई हम। आ तोहार मुँह तो देख के ऐसन लागत बा हमें कि कहूँ तू कचरा गहा नीक। अरे नाही रे चुलबुला क माई, हम मार थोरो खाए ही कहूँ। ई तो कई दिन से मुँह ना धोए ही ना सबने से, यही थोड़ी के दाग धब्बा देखात बा, और बस कौनो बात ही नाही ना। अरे आज खेतवा करिया गा रहेन, गेहूं वो देखे अपन, तो उहे खेतवा से लौटा रहेन, तो वही रही हम जौन राम पदारथ भैया हैं। अरे बड़ा नीक नीक कोहड़ा बोए हैं, और बहुत बड़ा बड़ा भा बा रे। हाँ, तो वही देखिन, फिर हमें बलाइन कि यहाँ आओ बनवारी भैया, तनी बतिया बतिया लिया दो चार बात। हम हो गए, फिर वही बात बात कहीं हुए लाग, वही थोड़ी तपता तापेन, बात बात कहीं किहन। ओकरे बाद जब आवे लागेन तो राम पदारथ भैया कहिन कि बनवारी लेत जाते कोहड़ा यार, बना खाई लिया तोहरे सब। तो हम कहेन, "अरे भैया, कोहड़ा तो हमार मनपसंद चीज है।" एक ठी दियत रहे ना, हम कहेन, "एक ठी ना, एक ठी से काम ना चले भैया, दुई ठो और दिया हमें।" हाँ, काहे से हमरे मेहररुआ कोहड़ा बहुत पसंद बा। उहे दुई ठी लेके आए, ले लाई चल बना कोहड़ा के सब्जी, आ पूड़ी छान पूड़ी। अरे बहुत बढ़िया काम किया चुलबुला के पप्पा, बहुत दिन होइ गया पुड़िया ना खाए के मिली, जब से वही नौतम खावा रह गया, ओकरे बाद से वही जान लिए देखाइन के ना मिली पूड़ी। अब देखा लगन शुरू हुए वाली बा, चलो उसे पहले खाई लिया जब बनाई के एक। हाँ, हाँ, चुलबुला क माई, यही मारा तो दुई कोहड़ा लेके आए है। ले लाई चल बना बढ़िया चटपटी सब्जी, छान गरमा गरम पूड़ी, खावा जा मजे से। अरे रिफाइंडिया तो होबे करे भाई, जो रसना के सथवा मिली रही। हाँ, हाँ, चुलबुला पप्पा, रिफाइंडिया रखी बा, रिफाइंड की चिंता ना करा, हो ये बढ़िया पूड़ी। अब देर ना कर, ले, ले, उतार कोहड़वा। अरे बड़ा गरु बा रे। हाँ, हाँ, लावा चुलबुला पप्पा, लावा। अरे, ई तो बहुत बड़ा कोहड़ा लाया है चुलबुला पप्पा, इतने तो बहुत सब्जी बन जाई। अरे चुलबुला क माई, तहूँ जस बात करत है, इतना कोहड़ा कुछ ना, अब गल के स्वाहा हो जाए। अच्छा ले, हे, यह वाला ले जा, दोनों काट के बना बढ़िया से, एकदम बढ़िया तेल मसाला डार के एकदम चटपटी सब्जी बनाओ। अरे चुलबुला पप्पा, तू टेंशन ना लिया, सब्जी तो हम यस बनाई देब ना, यस बनाई देब कि उंगरी चटबा तू उंगरी। हाँ, हाँ, अच्छा ले, ले जा, जल्दी से बनाओ जाए के जानिस, बड़ी तेज हमरे भूख लाग बा। हाँ, हाँ, ठीक है, हम जाते बनाओ थे फट से। अरे भैया, तोहे सब जाना था कि कोहड़ा हम फ्री पाए है। अरे नाही भैया, बड़ी भारी कीमत चुकावे के पड़ा कोहड़वा के। ये हमार मुँहा हुआ देखत आ भैया, ये हालत भाई हमार ऐसे नाय भई बा। भैया तोहरे सबसे का छुपाई, लावा बताई दिया था तोहरे सबका। भैया एक जने हमरे गौवा का है राम पदारथ, हाँ कोहड़ा बैठाए हैं भैया, यस कोहड़वा फरा बा यस भैया कि का बताई। अब बहुत बड़ा बड़ा यार, देखते भरे मुँह मा पानी आई जात भैया। अब भैया हमें जनबे करा था, कोहड़ा के सब्जी हमें कितना पसंद बा। अब वही कोहड़ा के चक्कर में भैया आज भिनौखे 4 बजे हम उठेन। और 4 बजे भिनौखे भैया कोहरवा खूब तक्कड़ परा रहा, खूब तक्कड़ कोहरा। हम कहन भैया ये तो सोने पे सुहागा होइगा, चल था यही कोहरा में और दुई कोहड़ा कल्ले में चोराए तूर लाउब। हाँ तो भैया कल्ले कल्ले गहन कोहरा में और दुई कोहड़ा तूर लिहन। तूर के भैया जैसे निकरेन खेतवा मा से, तैसेन भाई राम पदार्थवा सार आज दुई लाठी मारिस पिछवा से। जाने सार कौनो साँड़ घुसा बा हमरे खेतवा मा। अब भैया का बताई, फिर सार लाठी लाठी पीटे लाग। अरे बड़ी मार मारिस भैया, बड़ी मार मारिस। अरे मोरी भैया हो, पिठिया उठिया भैया एकदम सूज गए बा। लेकिन का बताई कि यहुस बताई नाई सकित भाई। तो कहा भैया कोहरा खूब तगड़ परा रहा, कौनी खान भैया हम बचाए खुचाई के कोहड़ा लइके हुआँ से भागी आयन। आई जो भैया पकड़ पाए हुआ सार, हमें तो और मारत बांध के सार। अब बेइज्जती पूरे गांव में अलग से हुअत कि बनवारी पाड़े कोहड़ा चोरावत पकड़ा गए। ला भैया जवन भवा हमरे साथे भवा, बस इतना खुशी बा भैया कि कोहड़ा आया लेके चला आयन हम। अब चलते कोहड़ा के पूड़ी और सब्जी खा भचक के, जवन दुख दर्द हुए सब यार दूर हो जाए। भैया तोहरे सबका खाए को तो आ जा, जा भैया, हाँ। चली देखी चुलबुला माई पुड़िया उड़िया छानत बिया कि नाई। तो भैया तब तक तोहरे सब एक काम करा, वीडियो का लाइक कर दिया जा भैया, शेयर कर दिया जा, हाँ। हाँ भैया लाइक वाइक करे रहा करा यार, वीडियो बड़ी मेहनत से बनाई थी, आगे वीडियो में बना रहे भैया, आगे बड़ा मजा आवे वाला बा, हाँ। का बताई, 2 घंटा होइगा, का करती बाई मोटकी किचन में घुसरी के। अरे चुलबुला माई, अरे छानिस पुड़िया कि नाय अबहीं? अरे बैठा रहा ठंडू कई मार के, थोड़ी देर और, बस तैयार होए वाली बा। अरे केतना टाइम लागत बा पूरी सब्जी बनावे में तहिका? यहाँ भूख के मारे रहाइस ना है ना, का जानी का करती हैं किचन में घुसर के रहन। पूड़िया छानत है यहाँ, बस थोड़ी के बची बा, बैठा रहा थोड़ी देर। भैया, हमें तो कुछ गड़बड़ लागत बा यार। हाँ भैया, ये मेहरारू कौनो भरोसा नाहीं ना। अरे भैया, इन्हन दुइनो बहिनी एकदम हाही अहैं, हाही। हाँ यार, नाहीं दुइनो बहिनी वही किचनवा में छान छान गरमाई गरम पूड़ी गांठत हुए। नाहीं भैया, उहै निहाद हुए कि हम यहाँ बैठ के अगोरा करी, और हारी दुइनो बहिनी सफा चट कर दिए कुल। चली देखी तो यार, किचनवा में का करती हैं दुइनो मिली। अरे पूड़ी कचौड़ी कई जौना बनायो। देखे रही दीदी, नाहीं पुड़िया जरी जाए। अरे नाही बहिनी, पुड़िया थोड़ा जरे दिए हम। अरे पूड़ी छाने के हमें बहुत एक्सपीरियंस बा। लेकिन दीदी एक बात बा, खानवा तो बहुत बढ़िया बनावत है, पूरा राम देखात है। अरे बहिनी तो भगवान के दिए नहीं है। अरे दीदी, सब्जिया तो बहुत बढ़िया महकत बा। आहा, आज खाए मजा आ जाए पूरे। अरे महके काहे ना बहिनी, इतना नीक के मसाला डाल के बढ़िया चटपटी सब्जी बनाए है। अरे अब पूड़ी के साथे जब खावा जाए ना तो और मजा आए। हाँ दीदी, और इतना दिन बाद पूड़ी खाए मिलत बा, हम तो हचक के खाब 15-20 पूड़ी। या बहिनी, खाली 15-20 पूड़ी खाबी ते? हम तो 100-150 पूड़ी से नीचे खाब ना। यही मारा सही पूड़ी छानत है। अरे दीदी, तो हम खाब ढेर कुल्ले पूड़ी है। करे मटकी, अबहीं तक तोर पूड़ी सब्जी ना तैयार भई? अरे छानत है बस, यार तीन चार पूड़ी बाय, या छान दे बस होई जाए। मटका, 4 घंटा होइ गया तुमका पूड़ी सब्जी बनावत, अबहीं तक तोहार पूड़ी सब्जी ना तैयार भई। बैठे बैठे हमार पुट्ठा पिराए लाग। अरे जीजा, लागत है तू तो बहुत भुखान है। अरे सढ़ुआइन, पूछा ना, भूख तो इतना बिकट लाग बा, का बताई ससुर, भूख के मारे रहाइस नाई ना। ला रे चुलबुला माई, जल्दी से परसु खाई। अरे बड़ी तेज भूख लागी बा। हाँ हाँ, चला चला, बस तैयार होइ गया बा, अब लात है परसत है। अरे दुलहिन, कुछ बनाए हा का? अरे हाँ त हो, पूड़ी उड़ी छनाती बाई तो। यह देखा, यह है ये काटा बुढ़वा। अरे लावा दुलहिन, पुड़िया सब्जिया लावा, टेस्ट करवावा त देखी किस बनाए हा। अरे बुढ़ऊ, ये टेट पेट नाय करे के बा, भाग जा अपने घरे सारे जाए खाया। जब बे हमरे घरे कुछ बनत है ना, सारे सूंघा सूंघा चला आवत है। अरे बेटवा, यस बात नहीं है राजू, हम तो तोहरे घरे के मनई है। हमें लागत है अबही तोहरे सब खाना वाना ना खाए हा। ला ठीक है दुलहिन, लावा फिर परसा, हमहू साथे में खाई, तोहरे सब खा, से बात बात कहीं हुए फिर। ठीक है, ठीक है छेदी काका, चला वहीं बैठा, अब लावत है परसत है। अरे दुलहिन, तुहिन त पूरे गांव में एक ठी समझदार मेहरारू अहा, और तो बाकी सब हमें लिच्चड़े देखात हिन। अच्छा ठीक बा, चला छेदी काका बैठा, अब लावत है परसत है, खाना खा लिया तू। रे मटकी, ते पगलाई गए है इसु, हैं? कुल खाना खवाई देबी बुढ़वा सारे का। ए चुलबुला पप्पा, ऐसा नहीं कहा चाहिए। छेदी काका बूढ़ पुरनिया मनई हुए, इनके सेवा पाती करे चाहिए, पुण्य मिले अपने सबका। अरे दुलहिन, तू 100 साल जीवू, 100 साल हम कहत हई। हाँ, हाँ, चला, चला, छेदी काका बैठा वही माई। चला, चुलबुला पप्पा तू हूँ। पहले आवत है खाना परस के दिया थे, चला, चला। ई मटकी के बस चले तो पूरा घरा लुटाए दिए। हाँ दुलहिन, लावा परस के जल्दी जाने, हमरे सब बैठा जाता है वहीं बहरे। हाँ, हाँ, चला छेदी काका, चला। अरे दीदी, तू हूँ ये बुढ़वा पर काय दे है आ एकदम, जब तक कुछ बनता है, मुंह उठाए के। अरे बहिनी, ये बुढ़वा तो हमारा जीव कचाई गबा। हैया काटा दौड़ के चला आवत सूंघत सूंघत पता नहीं कैसे। अरे तो दीदी भगाई नहीं दिख रहा, का करे तो ओका खा काहे लागियो? अरे बहिनी, तो चिंता ना करो, इनके बुढ़ऊ का आज हम अच्छे से खवाउब। अब्बे चल थे बुढ़ऊ के सब्जिया में मिर्चा मिलाई दे खूब ढेर खुल्ले। जैसन बुढ़ऊ आज खइहे सब्जी पूड़ी, उनके काने और नाकी में से धुआं फेंके धुआं। अरे दीदी, तू तो बहुत तगड़ा दिमाग लगाए हा। अरे तो आज के बाद बुढ़ऊ कब्बो अपने घरे कुछ खाए ऊपर न करी। हाँ, आज बुढ़ऊ के नीक के खवावत है पूड़ी सब्जी। अच्छा बहिनी, हम खाना परस के दिए थे, ले चल रख, ठीक है? हाँ, हाँ, लाओ दीदी, लाओ। अब बुढ़वा वाली थरिया लेके रखे रही। हाँ, हाँ, ठीक है दीदी, ठीक है, लाओ, लाओ, परसा। आह, अरे वाह, चुलबुला के माई। अरे सब्जिया तो बड़ी नीक बनाए है रे, बड़ी नीक महकती बा। हाँ, हाँ, चुलबुला के पापा बहुत बढ़िया मसाला वसाला डाल के बनाए हैं। एकरे आगे जान लिया, हम नेवता वाली सब्जी फेल ही बा। हाँ दुलहिन, सब्जिया देखे तो बड़ी नीक लागत बा हो। हाँ, हाँ, खाए में नीक लागे छेदी काका, एक दाईं खाए तो देखा। अब पर मजा आए। अब पर बुढ़वा जब खाए ना, एकरे में बढ़िया झोंके है मिर्चा लाल। अब पर इनका पता चले बुढ़ऊ का। चला फिर शुरू करा जाए खाए का। हाँ, नहीं तो पुड़िया सरा जाए तो मजा ना आए। हाँ, हाँ बेटा, शुरू करा, शुरू करा हो। नामुम, नामुम। नामुम, नामुम। आहा दुलहिन, बहुत बढ़िया सब्जी बनाए दे है, बहुत टेस्टी, बहुत टेस्टी बा। टेस्टी बा? हाँ दुलहिन, बड़ी टेस्टी लागत बा सब्जिया हो। अरे बहिनी, बुढ़वा वाली थरिया बदल तो नहीं दे दे? का जानी दीदी, हमें ध्यान नहीं ना। आवा, हमहू देखी केतना टेस्टी सब्जिया बा। आह, ई तो बहुत तीत लागत बा। ये भगवान जी, जब तनाई दे दिहन मिर्चवा वाली सब्जिया। ओ, अरे मोरे भैया हो। अरे का भा बेटवा? अरे मोरे भाई हो। मुँह हुआ बर जात बा। अरे हमें तो मिर्चा झोंकाता। अरे बहिनी, अपने जीजा के दे दे अरे बेटवा, हमें तो ना तीत लागत बा, कैसे तुहे तीत लागत बा? No, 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 no. अरे बड़े भैया हो, अरे मर जा रे मोटकी। ए मोटकी, का डारे है रे सब्जिया मा, एतना तीत सब्जी बा। अरे बड़े, पानी ला पानी। अरे लावा पानी, पानी लावा। जल्दी से नहवावा हमें। अरे मोरे भैया हो, अरे रामा, धुआं निकलत बा। अरे मोरे भैया को हल्ला गा। बनवारी बेटा, कहाँ तीत बा सब्जिया राजू, झूठे नौटंकी करता हा। बे बतावत है सारे बुढ़ऊ, तुमका नौटंकी करत हई हम। रह जा सारे बुढ़ऊ।